कहो, दिना भर में कितना कमा लेते हैं? अरे यार भैया, तोसे का मतलब? अरे यार, कुछ पूछा तो ही, काहे ना बताओ था? अरे यार भैया, दिन भर दौरी, 10-20 रुपया पाई जाई थे। चला ठीक है, जा। ए भैया, रुका। का भैया? तोका कुछ कहत रहन का हुए? अरे, ये सब पूछा रहन कि दिन भर में कितना कमा लेते हैं। का बताया? अरे, का बताए, कुछ ना बताए। काहे बिना? अरे, मतलब, हम ही सोचे हैं कि छापा मारे वाले अधिकारी न होए कौनो। कहो रमेश भाई, हियाँ आवा। का बाटे? तोहरे दुई भाई के बारे में एक बात सुनता ही। का बाटे, बतावा। अरे यार, ये सब कहत ना, तू अपने भाई के गुलामी करत है। के अटे कहत रहा? हाँ, चली बता दी, जौने ओका जाके मारा तू। ना यार, झगड़ा ना करब, ऐसन के अटे कहत रहा यार? अरे, अब एक जने कहत हो, बताओ दी तोका, जेहन के मुँह सुनाओ नहीं कहत हाँ। हम यार आपे कमाही खात, एमे गुलामी वाली कौन बात अटे? ये तो हमहू कहत है, तू आपन कमा, आपन रखा, अब इन्हें सुधर गया, बैंक बैलेंस बना ले आपन। अच्छा। और जौन बियाह के सामान पाए है, एक्को अपने भाई के छुए जिन दे। यार, तू सब यूज करत हैं तो? अब यह देख ले तू, वो जहाँ जात ही, चार चक्का से जात ही। हाँ। और तू जहाँ जात है, दुई चक्का से जात है। तो अबे हम चला ना पाई ना। अरे यार, सिखब्या कब, सिखब्या का, बुढ़ाई जाबे तब सिखब्या? ना यार, सीटिया बैठे ना तो हमका अगवा कुछ दिखाबे ना करत। सीटी के नीचे का दुई ठे बीड़ा धरब तो हमका जाएगा आगे दिखाए। सीटिया उठाए ले, तोरे भाई का डाउन के यहाँ जान के तो जोने तू चला न पावा। सीटिया उठबो करत का? और का? यार, ई सब हमका पता ही नहीं है, लेकिन यार, कहा ठीक है यार। अच्छा, के अटे गाँव में से हो, कहत रहा, नाम बतावा, हम कुछ कहब ना। अरे, सबे कहत हाँ, कम बीसन जने कहत हाँ। आज जे देखे उहे कहे। कहत सही है। पूरा काम खेती के तुहिन से करवावत ही, अपने घरे सोवत ही मेहरारू के लगे। हाँ। हाँ, तो सही है ना, वो तो हमहू देखत ही, तब तोका समझावत ही। ना तो का करे हम तोका समझाई। चली तो इनका बताई। ए रमेश, यहाँ बताओ। का बाटे? तई जा यार, पानी पिए के ले आवा तो। एक काम करा, चला दुई नंबर के हो तो पहले शौचाई आई हम। ई काम तोका हम सुबेरे बताओ समय से। दिमाग जिन खराब करे, हमार बताई देत ही। का भावे तोका नशा उशा के है, का तैसे बोलता तै? हम नशा ना करे, तू पानी भौजी से मंगा, हम लाइके ना देब तोका। अरे यार, का होइ गया है तोका जो लाइके देबे ना हमका पनिया? हमका कुछ भा ना, आज हमारी आँख खुल गया है। ए, का तो आँख अबे तक बंद रहा का, हम कहते ही? बंद ही रहा है, जाएगा पहले। ये ससुर नाती कैसे बोलत है ई? दिन में घूमत रही है, ओकरे बाद तई पानी का मंगा ली, सार उल्टा सीधा बोलता है ई। का करती है? का भा? हुआँ के वॉशिंग मशीन का होई गे? तोरे बड़के भाई करा निकाल के बहरे ले गए। जब हम अपने बियाह में पैद का करो बहरे निकालेन? अब जा उनसे पूछा। मालिक बना रहा थे ने। वॉशिंग मशीन में बहरे कइ दे गली में, ठीक है? ठीक है, हमारे धोवे में ठीक हो रहे कपड़ा उपड़ा। और डॉक्टर के घर देखावा, का बताएन? अरे, कुछ कमी बताए हैं। अब का कमी है, बतउबे? अरे, छोड़, अब जाए दे। अरे, बतउबे तो का बीमारी है, हम जानी। अब वहीं बता दे तो वहीं नाचे लगबू तू। अरे, तोहरा बीमारी है, गाना सटा तोहरा अंदर, जो हम नाचे लाग, बीमारी सुन के बतावत है। बतावा, का लखत है? डॉक्टर कहे हैं? हाँ। कहे ने यार, 10-15 दिन में अपने सढ़ुआइन लिया, बीमारी तो सही होई है। ई कौन बीमारी आटे, सढ़ुआइन सही होई जाए? अब पता ना, अलवा लगाएन, तुरंते बताए देन। उस डॉक्टर ना बताएन, तू अपने आप दिमाग लगाए है, ठीक बा? हाँ, हम अपने आप बताओ चली है तू। तोहरे का मतलब बीमारी ना बा, तू जान जान ऐसे बना है, जहिया माँ बहिन आई जाए हियाँ। अरे तो बोलाए ले, 10-15 दिन में तबीयत हमार सही होइ जाए, ओकरे बाद अपन भेज दू। अब भाई, अब बीमारी वाली बात या तबीयत सही होइ जाए। नहीं, तू ऐसे सही होइ जाबे, लेकिन हम बोलाउब ना। जिन बोलावा, बीमारे रहबा हुआ। और लाइट आई गया है। जा डाय दे अंगुरिया। अंगुरिया ना डाय दे, जा कपड़ा धोइ ले। तुहिन जाई धोइ ले, बहरे कह दे अब। जान तो हमरे सहूर ना होमा धोवे, तबो मैं इनका कहा था तू। अच्छा, शादी भरा जब आए रहे तब तो तोरे सहूर ना रहे इतना टपर टपर बोले, अब कैसे बोलत हूँ? अरे तो जैसे मनई कहत ही संगत का असर पड़त ना, तब हियाँ सबके बीचे में वही तरह है, तो हमका वही तरह होए के पड़े। अच्छा, एकर मतलब संगत का असर तोरे अम्मा बाबू के ऊपर होई। काहे? उनहू से तो माल किच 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 होत रहत है। अच्छा, जा धो लेना, फिर बिजुलिया चली जाए तो फालतू फिर। हियाँ लाइके धरे हैं वॉशिंग मशीन। बतावा, बियाहे के हमरे वॉशिंग मशीन, कपड़ा ये धोइहैं, इनका कपड़ा हम धोवाउब, सब बहाई देब निकाल निकाल। बतावा, ई जूता धोवे के बना है, मलाइक डाले बाटे न। अबे ओए, पागल ओगल है का यार तू? हम पागल है, तू पागल है। काहे वहाँ सब यार कपड़वा जूता उठा के फेंक देता है यार तू? बहाए देबे करब ना, धोवे देब वॉशिंग मशीन में ना। काहे? का काहे, हमरे बियाह के ना धोवे देब। अरे यार, अबे तक तो यार, कल तक यार सब धोवा जात रहा, तोका आज का होइ गया है? हमका कुछ ना भा, तोका भा है। अरे फेंका ना, दिमाग खराब है का यार तोहार? बस ये मेहरारू लुगा धोवा बस, और कुछ ना कह पउबे तू। तू का करता है? तू मेहरारू का ना करता है, गुलामी ना करता है, तू जौन कहा दिए उहे करत है तू। हम ना करी, तू करत है। हम ना करी, समझा कि ना? हेमा सब कपड़ा निकाला। काहे यार, रुक जा यार, अरे। ना धोवा जाब ना हेमा। हटावा। अरे तो बाबू के पैसा लागा भी, हम खर्चा के, हमरो पैसा लागा, समझा कि ना? पाए हम आई समझा। पाए तू, तो ऐसे का मतलब है? आप खरीद ले अलग से। का आटे किचाइन करे यहाँ तू? किचाइन हम ना करे, करे यहाँ। कौन किचाइन है करत ना? कपड़ो का निकाल के बहावत है? ना धोवे देबे हम। कैसे ना धोवे देबे? ना धोवे देबे, कसम मूड ना कर। बाबू के पैसा लागा बियाह में ना तोरे, हमहू लगाए ही पैसा। बियाह में पैसा लागा है ना, हेमत ना लागा है। अरे तो ऐसे का मतलब है, हेमत ना लागा है? पैसा लगाए तब तो बियाह भा ना ज्यादा ला लेते ऐसे बियाह तू। हम ला लेते, हेमत निकारा कपड़ा, सब निकारा। का लगा था, बस निकारा जाएगा, अब धोवा चौकी पे। अबे तक तू ठीक रहे, आज तोका का होई गवा? हमका कुछ ना भा है। केहू सिखावे पढ़ावे में लग गया का तोका? काहे तोका बताई? बाटी है कि नहीं अंदर बना, आए हो नहीं सिखौती नहीं हुई है जो ना, हाँ। ना तोका ये सिखावत ही ना। हाँ, मेहरारू कहा ना गई, जो हमारे दिमाग में तवन करी समझे ना है। तोहरी कहा ना है ना। हम चूल्हा में देखा था ही ना। हाँ, चूल्हा में घुसरी तो रहा तू घर में हमेशा। 10 बजे सोए के उठतिया। एमा धोवे न देब, बस एक बहरे निकाल के लाए हैं ये। ठीक है, एमा धोवे न देबे ना, जौन फ्रिज धरिया ना, ओमा सबको बोतल दुनो परानी पानी पिया जिन बता हम दे। ना पियब, जा पे धरे रहा। हाँ, और कह दे लइले, अब बनवा खवावे, हम ना बनाउब, समझक नहीं? हाँ, जिन बनाओ, हम बना लेब। एक काम कर, अपने बाबू ले तुरंत फोन लगाओ, कह दे हमका कहा थे पैसे दे बियाह का, हम तुरंत लाओ वॉशिंग मशीन दूसर। तू ना ला सकते अपने दम पे, बाबू लाके दे तोका वॉशिंग मशीन। तोरे बाबू ढेर कमात हैं। ढेर कमात हैं, सारा कमइया तू इनका दई दई है। ये इस कपड़ा निकारा जा। तोरे ही सहुरवे पाँच दिन देखे के पड़ता है, इहो जान ले। तो का रात देखो इहाँ रहो का तू? तब तो जब कही तोरे भाई करे ऐसे ना, तब तो नाही हमार भैया हैं। ले अब झेला। जा, यहाँ से ले जा। हटाए का, हम हटा पे ले जाई। आ कपड़वा एक जगहिये धई दे, तो का करे हुआं तक बहाए दे हा तू। बहाए देबे करब। बतावा, हमार सब यहाँ लग जाए, फेंक दे हैं यहाँ। एक यहाँ से ले जा। ले जा तू, डाल ले अपन वॉशिंग मशीन बड़ी है, प्लास्टिक की चीज। हाँ, तो हटा, हम आपे ले जाबे करब, यहाँ से हटा ले जाई। खर होइ ये, 2 साल में खर होइ, टूट होइ ये, टूट ये घामे से देख्या। ना तो कपड़ा ना फाटे ने। वे कहा तही। हटा। अच्छा, ये बल्टिया हटावा। ले चले कर हटावा, न धो। जुतवा बा बटोर लूँ मैं तो। बहुत। लोहा टीना हो, कुर्सी हो, टूटी फूटी बेच लो कबाड़ भैया। आपके गांव में, मोहल्ले में कबाड़ी आया है, लोहा टीना टूटी फूटी प्लास्टिक हो तो बेच लो भैया। इन्हें कहे सड़वाइन बोलाए ला, हाथे उनके फायदा करे। आओ भगत भाई। ठीक है। बैठा। कैसे चल्या? तोहरन लगे आए, थोड़ के काम रहन। ए यार, बतावा। उन्हें जौन हमरे भैकरा हैं, उन्हें तनिक समझाए देते। का भा, का अब समझाए दी? रोज यार संझा सवेरे किचाइन मचाए रहत ही। किचाइन मचाए रहत हैं? हाँ। अब बतावा, अबे छोट बहिनी के बियाह करे के है। हाँ। और बहिने कहा था हमारा आधा हिस्सा बांट दे। ए भाई, का बताई यार, जैसन तोहरे वैसे हमरे ससुर आज 2 दिन पगलान यहाँ, जानता है कि नहीं? वो निकाले रहे कपड़ा धोए वाली मशीन बहरे। हाँ। हमारा कपड़ा उठा के फेंक देन बाहर, लइ जाके ओका अंदर धइले हैं। अच्छा। पता ना कान क्या होइ गया है, इनका कुछ समझे नहीं मिलता है यार। तोहका त पहले बहुत समझावत रहे, तू ना समझत रहे हमरी खान। अरे वो ठीक है, लेकिन अब इतना केउ थोड़ी जानत रहत है यार कि आगे चल के कैसे हो जाइए के। अरे बियाह के बाद सब बदल जाती भाई। अरे तो हम सोझियाऊ देबे कर, जनतो ना, जनबो ना करते हम कही। अरे कम से कम अब तो सुधर जा, बैंक बैलेंस आपन बचाए के रखा। अरे यार, दुनिया खर्चा देखत है, उधरिया रहत घरे में यार, कहाँ से बैंक बैलेंस कैली हम? ये तोका पहिले समझावत रहे, बियाह में उनके बतावा पूरा खर्चा तुहीं लगाया। अरे वो तो ठीक है यार, लेकिन अब ऐसा ना जानत रहे है। अब बियाह में सामान पाया तोका यूजे नहीं करे देता हूँ। एका केउ सिखावत ऐसे ना, हमका लगता है, अपने मन से तो नहीं करता है ये। होए क्यों भाई? और चाय बनवाई? नाही, चाय वाय जिन बनवाओ, ऐसे हमके कि जानता है बात मानत तो समझाइन दे, इबने चला आए। चला देखा मिला बात कर ले वैसे जानता है। चला ठीक है। हम हो जाए सब्जी ले आई यार। कहो भैकरा, कौनो में जाता है? जात रहे दुकान चाय पिए यार। अच्छा। कहत ही तोरे भैकरा का आजकल बोली भाषा बदल गया है। का भा, कुछ कहत रहन का? हाँ, कहत रहन तोका मार के सोझियाई देब। ओए, हमका का सोझियाई देब? उनका हम खुदे सोझियाई देब। कैसे? असल में सब समनवा मना कइ दिन ना। सही कहा। हाँ, एक दिन वॉशिंग मशीन कपड़ा धोए जात रहे ना। हाँ। सब बहाए दिन निकाल के, हम कहे, "धोआउब तोहका कपड़ा।" यही तरह तोका और पहले न कह दे एक रहन अभी तक। अरे, अब चला, अब कौनो सामान ना छूते न हमारे। और तनिक बच के रहे अपने भैकरा से। हाँ, ओए, उनसे डर ना है ना हमका, थोड़ी डराए के रहे। अरे, छोट है, मान ला, मार ओर देन तो। कैसे ऐसे मार देंगे? हम खुदे उनका मार देब। चला, ठीक है। ना ले, धोलो। का का लेगा सब्जियाँ? अदरक, मरचा ले लहा, टमाटर ले लहा, और जौन पालकी उलकी हरी सब्जी सब ले लहा। ई बतावा, अबे हम परसों टमाटर लाए रहे 2 किलो। हाँ, तो ला रहा, जौन एक जनी बाटी घरा में दाल ओल खात ही, वो चटनी बना बना खात ही दो तीन दाई। हाँ, ये चटनी खात नहीं है। और को? ओ गड़िया ले कहाँ जाता तू? सब्जी लावे। मतलब 100 रुपये की तू सब्जी लावे जाता है, 150 तेल फूकबे? मतलब तोहका कतो जाए खुद काम में पानी डाल चढ़ा था का यार तू? ना, हम तेल डाली है, तू कब डालत है? नहीं के डलावत जब कतो जाता हो। गाड़ी लेके ना जाबे, गाड़ी खड़ी करे। अरे, देखत या इनका? आपन साइकिल ले ले जाए। ऐसे कह दे, आपन गड़िया ना देब का, तेल एक बहाना लेता है। हाँ, ना देब आपन गाड़ी। अबे ताई ही गाड़ी ले ले जात रहन, सब्जी लावत रहन, त नाही तेल जात रहन ही। जब तक जमत रहा, लई जात रहन, अब ना लई जाए देब हम। चलो ठीक है, जा सब्जी लेके आओ साइकिल से, अबकी एको सब्जी खा न देब, आपन खरीद के लाके खइहें सब। अरे गड़वारा 3 किलोमीटर दूर है, हम साइकिल से जा बतावत जा तू। तो रहे दे, बिना टमाटर को नहीं ना चलते, रहे दे फिर। के हम कोहड़ा लाए ले नहीं। ले जा, डाल ले, खाए, बैठाए दे है। हटा, पहले तू गाड़ी खड़ी करे। बहुत खाबो करती, कोहड़ा लेके आया, ले जा, उहे बनावा, देखा भाई खात ही। यार तोका का होई गया यार, हमें कुछ समझ नहीं मिलता है यार तू। हमका कुछ ना भा है, छोड़ा गाड़ी पहले। ठीक है, तू आज बात चार चक्का कतो गाड़ी लई गया ना, ठीको न होई। काहे ना लई जाओ, हमार आधा हिस्सा है हमारे। लिहू आओ, ले आओ तोका आधा हिस्सा। लेब थइये। बड़ी आधा हिस्सा ले वाली बनी है तू। होमा आधा है, हेमा तो है एक्कौ ना जाने। बियाह में पैसा ना लाग बा तोहरे? हाँ, हेमा ना लाग ना, है। हमार पैसा ना लाग रहा। अपना पागल ये। कमा के ले रहा ना तू। धरे रहे कमाई के, इनके बाबा धरे रहे ना। तो ना भरा है? बता, बता है। बताओ ता तू, ये निकल ले अब। ले झोला झंडी धर, हम कुछ करबे न करब। रहे दे, न रहे बनाउबे ना। उहे भात और डाल दे, खा सब जनी। आपके गांव में, मोहल्ले में कबाड़ी आया है, कबाड़ बेच लो। आइए भैया। ए कबाड़ी, रुको। आ भैया। काहे मारे लौंडे ते? हमार दहिना तो खजुआत रहन। अरे तो खजुआत है, डॉक्टर हियाँ जाबे, बतावत है तू। का खजुली बे, डॉक्टर के ले जाबे? कबाड़ खरीदा था का हो? नाही, सोना। सही बोलो ना, एक कंटा मारब। अरे देखात नहीं तोहका? देखात है तो बात पूछत ही। चला है, बतावे। कहो दिना भर में कितना कमा लेते हैं? अरे यार भैया, तोसे का मतलब? अरे यार, कुछ पूछत ही, काहे ना बतावत हा? अरे यार भैया, दिन भर दौरी 10-20 रुपये पाई जाई थे। चला ठीक है, जा। ए भैया, रुका। का भैया? तोका कुछ कहत रहन का होए? अरे, ये सब पूछत रहन कि दिन भर में कितना कमा लेत है। का बताया? अरे, का बताए, कुछ ना बताए। काहे बिना? अरे मतलब हम ही सोचे हैं हाँ। कि छापा मारे वाले अधिकारी न होए कौनो। हैं यार, कितना कमाता जौन तू डेरात रहा, एका बताओ में तू। भैया, 10,000 कमाए थे बस। हाँ, एकदम बेकार है का? कमात 10,000 है, ओकरे बाद डेरात है, बताओ भी कि हमार बात ना समझता है। हाँ। मतलब दिन भर के 10,000। का कहा? दिन भर के 10,000। दिन भर के 10,000? और का? महीने में 30 दिन हो, 10, मतलब 3 लाख रुपया महीना? हाँ, और का, मतलब धीरे में बोला तनी। ए, आवा किनारे, कबाड़ हमरे खरीद लावा। आहे, आवा। चल, चला। ये खड़ी कइ दे। देखा जौन कबाड़ है, कदी निकाला सब। अरे यार भैया, हियाँ दुनिया के बांस में तोरा गांजा है। अरे यार, यही बात निकलबे सब अब है। या भाई साहब। ए, हौदो लेबे? ये तो लकड़ी है तो यार। हौदवा? इतनी बड़े परेशानी थोड़ी क्यों उठाओ हम? अंदर एक सरिये पड़ा है। हाँ, ई भैया हमरे बस के नहीं ना। चला निकाल ला, और कह दिया जो निकाला, जल्दी जल्दी। तो ई का करता है? तो सी मतलब? हम पूछे था, ई का करता है तू? बात नहीं ने? हाँ। एठी आप वाला ले हो। का करता है? तू काहे नहीं करता है? ए, कबाड़ी है, देखात नहीं ने? कबाड़ी है, बेचा है, हम का से पैसे देती। भैया, पंपियो बिचाई? हाँ, ले ले। ई वाली। मतलब बिचार ना, ओकरे बाद पहुँच गया था, तुहूँ के चाही बँटवावे बिना। चाही था भाई आधा। अब आई ये उपरिया मुँह नम डाल देब तोरे। अरे हम ये पंपिया डाल देब। दिमाग के पंप जे ले जाए। फालतू दिमाग खराब करे यार। ले ले तू, कितना तौला हिसाब बतावा। हाँ, तौला कितने का होगा? आधा दे है मुँह। ये कोने तेरे हेरत रहा, ये बेच ले बस, कमा धमा गिन है। नहीं, तू बहुत कमाए का होगा, तू बन गया हम बानी एकदम ना। पता ना कै दिन ये कबाड़ बेची हैं। वह ससुरारी खर्चा जिया था तू। ए भैया, 16 किलो है। ओ तराजू नहीं ने? आंकड़ा अंदाज है हमारे पास ना। तू तो ऐसी से कह ले बस होइए। 1 मिनट रुक रहा। ये ज्यादा या 4.5 किलो है। कितना होता है? अरे तो वो ये होइगी आपका है 250, 275 रुपये। 275? हाँ। हाँ, थोमस आधा हमका दे, आधा इनका दे। एको ना मिले तोहका। काहे ना मिले? ना मिले। समझे ना? कबाड़ ना जाए, रुका रहा। का भा? हियाँ से निकल ले तू। काहे का? जब पैसे ना मिले तो कबाड़ ना जाए हियाँ से। अब भैया तू दूरे निपटा। यार तू पैसा देबे हमका, तू कबाड़ लइ जा, हम खड़ा ही ना, हम बतावत है तू। कबाड़ हियाँ से ना उठे, पैसे है तो हमका देबे। हम तोहार सुनी कि इनका सुनी? तू यार पैसा दे, कबाड़ लइ जा, बताई जल्दी। ए, कबाड़ ना उठे। तू यार कबाड़ लइ जाबे, तू बताई पहले। पहले कबाड़ ना उठे, आधा पैसा ना उठे, कबाड़ धरा। अरे यार भैया, कबाड़वा ना लेब हम। तो का कह दे, कहा दे कबाड़ लइ जा, पैसा दे, हम मूड ना खराब ए, कबाड़ एका जिन उठा, बताइ देत ही, जब तक हमका आधा पैसा ना मिल जाए। तू कबाड़ लइ जाबे कि ना तू? हाँ, लइ। अरे जी, कह दे, धर पहले कबाड़, पहले कबाड़ छोड़। तू भैया अपन निपटा, कुल मिला के कबाड़वा न लेब हम। हाँ, ये निकल पहले। भाड़ में जाए हमारे यहीं। आए, कबाड़ बेचे। आधा पैसा तो बेचे, नहीं ना बेचे। चला, पैसा मुँह ले, आधा पैसा ले कह के। ये निकल ले।